स्कूल के बहुत याद आवत बाटे। हाँ। का कहत है, एक से आपन सब यही गाँव में रहिए पढ़ लिख के, 1 से 8 तक जौन पढ़े पढ़े वही, गँवारो वही, एक ठी आपन जौन सहेलिया रही ही, चली गए शहर मुंबई। अब मुंबई से ओके बहुत याद आवत बा, उ बहुत अच्छी रही ना, बस साथे खेलत रही और लावत रही ढेर ढेर, बड़वार घरे के रहबो भई। लावत रही ढेर ढेर नमकीन, बिस्कुट, टाफी, खाना वाना, पनीर उनीर बढ़िया बढ़िया खात होत रहे, आपस सब खूब खाए खाए लेत रहे ओकर। और उ बेचारी अब जहाँ चली गई, जान ले आपस सब गरीबे घरे आई है ना। और खाए पिए के हमका सबका सही से मिलतो ना बाटे। और उ आपन चली गई शहर, आपन मौज मस्ती बढ़िया से करत होए। का बताई? न होए, बोलाइ ली का? ओकर बहुत याद आवत बा ना। बोलाइ ला फोन करके। फोन के बोलाइ ली। फिर सोचत ही कि पता ना यार, बदल तो ना गए होए। अगर आपस ओकर ना चीन्हे, कहे इन सब गरीब ही हैं, तो का वो अउबे करे? भुलाइ गई होए। भुलाए तो ना, वैसे बहुत पक्की दोस्ती रही ही ना, सहेली रही ही। भुलाए तो ना वैसे, लेकिन का बताई, लाओ फोनवा लगाइ ली ना होए। लगाइ ला। हेलो। हेलो। हाँ सहेली। हाँ साधना, बोलो। अच्छा, पहचानती है? हाँ। अच्छा, हम के बोलत ही? साधना बोल रही हूँ, बता तो रहे हैं। अच्छा, अच्छा। कहत ही चली आवा, गाँव घूम जा, बहुत याद आवत बा तोहार। अरे, हम पहले ही आ चुके, तुम्हारे घर के पास पहुँचने ही वाले, तुम्हारे गाँव में पहुँच चुके हैं। सही में? हाँ। ए, जौन आपन सब कहत रहे है कि सहेलिया बस के भूल गए बाटे। हाँ। भूली ना बाटे, उ फोनवा याद बा ओकरे। फोनवा करते मन कहत है, अरे, फोनवा आवे होई कहे? चुप रहा, फोनवा चलता है। आ गाँव आवत है घूमे सहेली? हाँ, बताते हैं, तुम्हारे गाँव में आ चुके हैं। चलो ठीक है, पहुँचे वाली है का? हाँ, पहुँचने वाले हैं। चलो ठीक है, कुछ तैयारी वैयारी कर ली, ठीक है, जल्दी पहुँचा। ठीक है। ठीक। ए, अब आए है, घर पीछे पहुँचे वाली है। हाँ? हाँ, सही में सोचते ही चला कुछ तैयारी वैयारी कर ली जाए। चला, कर ली जाए। चली? चला, अम्मा से पूछ ला। अच्छा जी, अम्मा से पूछ ली जाए। नानी से। हाँ। चल। दुइ ठी बिटिया, कुछ करना धरना नहीं, हमहिन करी थी, का करी? भर ले गोबर तो बताई। हे अम्मा, हे, का ये तू का करती है? गोबर बहावत है। कहत ही हमार सहेली आवत है शहर से। तो का करी? सामने कुछ बोलो, तू ई गोबर ओबर भरत है, और गोबर ओबर देखेउ ना आया है कबो। घिनात हिन तो का करी, बहाई न का? अरे बहावा, जब आज चली जाए तो घरे पिछोरा पहुँचा दिया है। अब तू एका करत या, मैं अउते मन कहे, "छी, छी, तोहरी अम्मी ई का करती हैं?" तो का कहब हम? उन कभू ना करे हैं का? देखे नहीं है अभी तक वो। शहर में रहा। शहर में रहा था। यही बरे कहत ही कि ई सब करा ओरा जी नहीं कहे, तोहरी अम्मी एकदम जान मलिछनी है, ऐसे कही दे तो हम का कहब? और शहर में जाते मन बताए जरूर हमका। ठीक है, बात कर लेब। बाद में कैलू, तनिक देर बाद कैलू। ठीक है। पहुँचे उचे वाली है, आ तनिक हमका सबका सही से बोलू, गरियाउ उरियाउ जी, नहीं तो गुप्प से मुहिम पे गारी जैसे गरिया दे तू तुरंत है। काहे ना गरियाउबा? काहे बरे को गारी ना सुनते केहू के, उ शहर से आए तनिक सेवा पानी के। ठीक है। तनिक सही से बोलू, हाँ? ठीक है। चला, चला, ओकर तनिक कुछ कह वही जाए। गांव में तो पहुंच गए, साधना के घर भी पहुंच गए, पर अभी साधना नहीं दिख रही है, पता नहीं है कहाँ पे। आगे चल के ना फिर से उसे कॉल करेंगे तो शायद दिख जाएगी। अब जा रहे हैं। ए, हेलो, सुनो। अरे साधना, तुम? हाँ संध्या, तुम? अरे इतनी देर से तुम लोग को ढूंढ रहे थे यार, तुम्हारे अरे हम लोग, हम गेटन पे खड़ी रहे, हम तोहार कब से इंतजार करते ही सोच जब से बताए हैं, तबे से इंतजार हम सही करते हैं। कब से संध्या आवा, अरे हम इतनी देर से कब से वेट कर रहे थे, कब से मतलब ऐसे ऐसे घूम रहे थे, सोचे कि तुम दोनों से पूछ ले, अब तुम खुद ही मिल गई। फोनवा काहे ना करू हमर सब के लगे? कब से इंतजार करते, हम सोचे फिर फोन करबू। सोचे कि आगे चल के फोन करेंगे, पर तुम दोनों मिल ही गई। चलो अंदर। अच्छा, चल अंदर चलो। चलो। ये कौन है? ये हमारी अम्मा है। हेलो आंटी जी, ये पैर मुझे क्यों दिखा रही है? गोड़ धरा। एक गंवार के है ना, इनको कुछ पता ना है, गाँव के है ना, इनके पैर छू ला। अच्छा। जियत रहा मारू जी। ऐसे बोल से उनके बातें बुरा न मानो संध्या, हाँ? हाँ, ठीक है। हाँ। पानी वानी पी ले, पानी निकाल आई। पंखा नहीं लगा था, बहुत गर्मी लग रही है। अरे हम गरीब है, इतना अमीर ना। बाप रे, इतनी बकरियां हैं तुम्हारे यहाँ? हाँ, हमरे इतनी बकरी है, का करी? पानी निकाल आई पी। ठंडा पी ले। ठंडा वंडा तो, तोरे कहाँ पैसा देन ठंडा मंगावत है, बहुत ठंडा मंगावत। ये धरी है कब्बे से आधा बोतल। गुड़ लाई, चीनी लाई? मिठाई उठाई नहीं है? नहीं। मिठाई उठाई ना है, का बताई? हमरे पैसे ना मिठाई ना है। आ हमरे अम्मी और कंजूस में कहीं पैसे वैसे ना है, कहाँ से लाई? और बताओ, पानी नहीं पिएंगे, और बताओ। पी ले, नहीं कहबू साधना घरे घरे कुछ वो ना है भाई। नहीं, कोई बात नहीं, हम होटल पे जाके खा पी लेंगे कुछ। हाँ, जा खा पी लेबू। अच्छा, और कैसे ही ना चली जाऊ? शहर से आए हैं। और सब ठीक है? हाँ, बढ़िया है सब। मम्मी की बात में हमरा बुरा न मानू, हमरे अम्मा ऐसे बोलत ही। नहीं, हम बुरा नहीं मानेंगे। हाँ, हमरे अम्मा ऐसे बोलत ही, जान तो बुढ़ान मनई है ना। अच्छा संध्या, हमार याद ना आवत रही? आती थी, पर थोड़ा थोड़ा। हुआँ जाए भूल गए होबू। चलो, तुम लोग को भी शहर लेके चले। हम ना जाब, हमरे हम ना जाब, इतना गोबर ओबर बहावे के रहत, बहाई देबू का? आ इतनी बकरी ओकरी हमरे अम्मी जिया ले हैं यहाँ, सब के करे? सही बात है। हाँ। गाँव में बहुत काम रहता है ना। हाँ, बहुत काम रहत है। सुबह संझा तक बैठे ना मिलते, ऐसन काम है, काम चक्की से पेरी रहा। तू तो इतना गोरा तू कहाँ करत तू? हम तो करी थी। अरे हमहू करी थी, तुहू करा तू का? तुहने क्यों थोड़ी करा तू? हम सोचे तू ही करे। गाय वाय करथिन, खाना हम अम्मा ई बरे कहत रहे ना, हमार सहेलिया दिन के सामने ज्यादा कचर कचर ना बोलू। तो कहाँ कचर कचर बस कहत है, कहाँ तू करू? हाँ, बस ज्यादा ये बोला। एने ऐसे बोल थिन जीव गिया डा यहाँ पूरा दिन बोलत बोलत। कहाँ जीव भी आना? चला संध्या चली। चलो। चला चली, हम तो घुमा घुमा आई। यहीं बैठी रहा अम्मा, हम आओ जी। जाते।